अरे मझली, कहाँ आहे और काहे इतना हल्ला काटे अहा दूनो परानी? एक बात बतावा, दुनिया देश का हँसाए कुछ पावत है? कब से भिड़ा आहा तोहरे सब, हम खेते में रहेन, हमार हुआँ जीव ना लागत, सुनात है जोर जोर। काहे दूनो मिल झगड़ा करत है? हाँ, अतना सीध देवर हमार नौकरी चाकरी में लगा, सुंदर सजुग, ओकरे पीछे तू परी अहा जीव धोए के। जौन दुनिया में कहि आएन वह कहवावत अहा तू। हैं? तोहका तो समझदार समझे रहन, तू अस भिड़बू आदमी से, तो तोहका दुनिया का कहे? कुछ सोच समझ के बोला करा, हमार सांस फूलि गए, हुआँ से लपक के आवती आवती। हैं? काहे के भिड़ा आहा दूनो जने? हमहू का तो जाने के चाही, हमहू तो घर के कुछ सदस्य हन कि नाय हन? हमें जल्दी बतावा, का बात? देखा भौजी, ये केतना दिमाग खराब किहे अहाँ। जब से तू गया हा, तब से हमरे जीव का ये अटकी अहाँ। हम अतने बोल देहन कि आज सुना, जब आज बियाहे में चलियो तू रामधन काका खिया, तो हमरे साथे तू फोटो खिंचाए लिहू। 8 साल तोहरे बियाहे क होइगा, लेकिन तू आज तक एक फोटो हमरे साथे खिंचाएउ ना, ना एक सेल्फी लइके दुनिया फेसबुक पर और इंस्टाग्राम, व्हाट्सएप पर स्टेटस में लगावत है। तू हमें कहूँ लगायू, हमें कहूँ जनवायू कि हम तोहार आदमी हन? आय, आज हम यह एक बात इनसे तनिक कह काव देहन भौजी, तब से हमार ये इज्जत उतार के हाथे धई देहे। हम बड़े परेशानी में आही, हम का करी, हमरे कुछ समझ में नाई आवत है कि हम का करी। हाँ, इतना ये हमें गारी देत अहाँ। अरे निमहुर काटू, झूठ काहे बोलत है? साँच साँच बतावा करा, सही सही बेमेल खिचड़ी पकावा करा। हमसे कहे कि फोटो लगाए दू, फोटो खींच लियो, हमरो फोटो खींच लियो, अपनो इंस्टाग्राम और फेसबुक और सब जगह। ए जिज्जी, एक बात बतावा, ये इनका हमार कौनो जोड़ है? ये हमार बाप कस लागत है, मूड़े का कुल बार झरिगा। और ये हम कहत कहत मरी जात यही कि तू अपन ई बार लगवाई ले, तब हमरे साथे फोटो खिंचाया। ये ना बार लगावे, ना कुछ, ना कुछ। कहत है, काहे चली ना जाती? हमहू कही देन कि अगर तोहार सरकारी नौकरी ना होत, तो हम आज चली जाइत, एक सेकंड तोहरे साथे ना रहित। समझ्या कि ना? जितना तू जीव का हमरे काल बना हा ना, ई बार लगवाए ला, नहीं सही में छोड़ के चली जाबे। अब इनका समझा दे जिज्जी, अगर फोटो लगवावे को हो, तो ये जौन है बार लगवाए ले आपन, नहीं तो हमसे बुरा होए ना कोई, हम इनके साथे फोटो ना खिंचैबे। माँ भी आग लागत है नैहरे वालन का अपने बापा को ऊपर कि यह मनई के सकल सूरत न देखे, केवल सरकारी नौकरी के कारण हमें लाए। यस काहे कहत अहा बहिनी, नीक सुंदर देवर हमार, तू पगलान जात अहा धीरे धीरे, कौने फैशन में तू चूर अहा? कुछु ना, चुप मनई धारन तैयार होई और चली जाई, जवन ये कहिए ओका कैलू। अब इनका छोड़ दूसरे ना पाए जाबू, इनही के साथे गुजारा हुए क है, इनही के साथे तुम्हें रहे क है, समझियो कि ना समझियो?